कब से इंतजार करते, तू ऐसे करबा? आवे ना सही मिले। अरे तोसे मिले आई, हमार अम्मा मार नहीं है, तोका पता ना है का? हम कुछ ना जानित, बस जब हम तुमका बुलावा करी तब आई जाओ करा मिले हमसे बस। देखा, हम तोसे मिले आई गई, लेकिन आज के बाद हमका कबो बुलाऊ जिन, समझू नाहीं? हमका और काम रहता है, नहीं हमार अम्मा और काकी अरे केहू देख लेंगे ना तो हमका बहुत मारिहैं। बात बताई झिंकू, हम तोसे प्यार करी थी, समझे कि नहीं? तू हमसे मिले ना होबे तो हम खुदे होबे, तोरे घरे आई जाबे। अरे, तू ऐसे कैसे बात कर दिया? आप ऐसा कोई उम्र का हुआ है? प्यार मोहब्बत के बात कर दिया, ऐसे जिन करा करा, समझू कि नहीं? हमका परेशान जिन करा करा। नहीं झिंकू, तू ऐसे जिन करा, सही में तोरे बरे तो आई थी हम मिले, तोरे बरे स्कूल जाई थी पढ़े, नहीं हम कबो ना जाई। तोसे मिले होते तो ऐसे चली आई थी, बरे परसों स्टार ही आए हैं, ये हम गई थी टॉफी रखे हैं, एक ही तोका खाती दे दे झिंकू, एक ही अपने खाती, सही में टॉफी लाई तोरे खाती, पापा से जेब से पैसा चुराए हैं। ते पागल हो गई है का? हमरे खातिर काहे टाफी लाया है? ताका जौन खाए का खाए ले। हे चिंकू, सही में कहत हई, अगर तू हमसे दोस्ती कर लेबे ना, हम तोका डेली अपने पापा के पैंट से निकाल के 100-50 रुपया देबे। सही रे पूनमी, ते अपने पापा के पैंट से हमका पैसा निकाल के देबे? तो का, तू हमसे दोस्ती कर लेबे तो हम तोका बहुत चीज देब लाए लाए। जानते नहीं हम तोका कितना प्यार करी थी। अरे जीजी, देखत हई बिटहिनिया का, का कहत है कि अपने पापा के पैसा निकाल के लाके दे दे झिंकुआ का। देखा झिंकुआ कैसे कहत है, हाँ सही में लाके देबू। उहे तो हमहू देखत हई रे ललकी, देखी थी कब तक ये कैसे का बतलात हैं। अब बताई थी ना, पानी अगर सर के ऊपर जाए तो बताई इनका। देखी तबे का कहत है। ई बार खड़ी होके चुप मार के सुनत ही। सही कहत है जीजी, सुना जाए का कहत है। झिंकुआ पे बहुत बनवास हो गया है, छोटे के है लेकिन बहुत खोट है। झिंकुआ ना रे, देख जौन बिटिनिया आया है परसों टांग के, कितने साल के लागत है, बहुत लागत है। हमका तो लागत है कि 7-8 साल के होए। और कौन बात बोलत है, देखत है। और का जीजी, देखत तो है, हमहू ये देखत है कौन कौन बात करत है। चुप रहे, चुप रहे, सुने दे का बतलाती है। अगर तू हमका पैसा देबू तो हम तोसी दोस्ती कर ले, पक्का। सही में? तो देखा, वही लाई पैसा दे क्या तोका? दे, तो कह ली। सही में लागत है आज हमार काम बन जाए। अगर ई 100-200 रुपया दे दे, तो हमहू एक ही साइकिल खरीद लेबे, जोड़ जोड़ के पैसा रखे रहबे, बहुत काम हो जाए हमारे, तो मजा आई जाए। अब पैसा देबू तो बोला, तोसी दोस्ती करे खातिर तैयार रही हम। हाँ, हाँ, पैसा देबे ना, तोका देते ही ना पैसा, वही निकाल के देते। ई बारे परसों लाए हैं, पापा के पता से पैसा निकाले ही हम जेबा से। कै रुपया निकाले है? अरे ढेर निकाले, गिने ना ही, ढेर सारा पैसा निकाले, गिने ना ही हम। सही कहती है, ढेर सारा निकाले है, तब तो हमारे मजा आई जाए, हमारे साइकिल आई जाए, हमारे स्कूटर आई जाए, अरे तब तो मजा आई जाए, मैं तो राजा बाबू बन के घूमूंगा। ई बात कहते झिंकू, हमसे दोस्ती कैला, हम तोका ना हमेशा ऐसे खूब ढेर ढेर पैसा लाइके देबे। हमरे पापा बहुत अमीर है, तोका पता है ना? हाँ, वो तो हमको पता है, तू जमींदार के बेटिया हो। अरे हे जीजी, ई तो अपने गाँव के जमींदार के बिटिया आटे। ई तो पुनमिया आटे, पुनमिया। हाँ रे, ई तो पुनमिया आटे। महू देखत हई, कब से सोचत हई, केकर बिटिया, केकर बिटिया। अब वही याद आए, ई जमींदार के बिटिया आटे। हियाँ का करतिया भैया, वो जान जइहें तो कहिए जानबूझ के तू सबके हमरे लड़के के बहलाया, बसोलाया है। जीजी, तोके चलो जमींदार के बिटिया मिल गए पतोह। तै तो ललकी और मजा लेत है। हमरे चिंता होता, पैसा वैसा ना लाए हो दे दे, तो अपने सबके चोरी लागे, कहीं ये लड़का बच्चा के हमरे फुसलाए। हाँ जीजी, बतिया तो यो सही कह दिया तू। सही में अगर जमींदार जान पइहें कि पैसा लाई जाए हमार बिटिया देहे है, तो कहिए नहीं सब जनी मंगाए रही होइहैं हमारे लड़का के फुसलाई के। के जानत है कि इनके लड़की कैसे है। चुप रह रो, देखा जाए, देखा जाए का लाए है। हाँ जीजी, देखा जाए। ये देखा जिनको कितना पैसा लाए हैं हम, ढेर सारा पैसा है, जानते हैं? ई ना एक जने दे के गए ना पापा का, हम देखे हैं, तो हम उठाए के ना पर्सिया में भर ले, हम कहे अपने झिंकू के दे देबे हम। आज तक तो हम इतना पैसा कबो देखबे ना भए, हमरे अम्मा पापा कबो देखाउबे ना भए इतना पैसा। अब तो बहुत मजा आए, चल के हम पार्टी करे होए, हम तू खाए होए, हाँ, खूब सारा। हाँ झिंकू, ले, ले, ले पैसवा। सही में तू हमका दे दिया? एकरे खातिर लाए, तोरन खातिर लाए झिंकू। ये कितना है पैसवा? किन के उनके लाए है कि ऐसे? जानबे करत है झिंकू, हम कुछ आवत जात है, ये नहीं हम गिन उन ना पाई, तोरे खातिर लेते आए ऐसे। तोरे बरे जाए थे स्कूल, नहीं तो हम जाबे ना करी पढ़ाई, हमार पढ़े लिखे में मने ना लागत। हैं? मास्टराइन आवत है, पता ना का पढ़ाई जाती है, हमरे पापा खुदे इतना पैसा है, हम पढ़ लिख के का करब? अरे, ई तो माँ मेहरारू बन जाए त खूब पैसा आए भैया। जमींदार के बिटिया हमार मेहरारू बन जाए तो मजे मजा रहे। तब तो जिंदगी भर हमहू ऐश करब, हमरो पढ़े लिखे के मन नाय कहत है, कमाए के ना पड़े हमका। अच्छा, तो गिने ना आया कितना है? तोरे पापा मरिहे ना तोका? पापा के बताए थोड़ी ना आई कि हम पैसा लेके आवत है जौन मरिहे। हम बतौबे ना अबे पापा का, ऐसे चोरा ले लेके चली आए। कहत है झिंकू, अब तू पढ़ाई लिखाई छोड़ दे, हमरे साथे रहवा करा, खेला खावा करा, हम इतना पैसा लाई लाई देबे करब तो पढ़ाई लिखाई का करबा कई के। हाँ, बतिया तू सही कहत हिया, पढ़ाई लिखाई का होई कई के, जब तू पैसा लाइके देबू तो हमार ऐसे काम चले तो हम पढ़ाई लिखाई का करब कई के, हमरो मन ना कहत पढ़ाई लिखाई कई के, अब तो मजा मजा रहे। ए जीजी, अब चला तो, सही में बहुत ज्यादा बढ़ गया, चला तो। सही कहे रे ललकी, ई का सोचत है कि पढ़ाई लिखाई न करे, ओकर पैसा लइके जिए। रुका तो बताई थे इनका, दहिजरू क पुतऊ का बहुत बढ़ गया है। ए का रे झिंकुआ दहिजरू क पुतऊ, एहमुर देखा तनी का तो, तू एहमुर देखा। अरे, ई तो हमार अम्मा लागत है, यहाँ लागत है हमरे अम्मा आई खड़ी हुई है। नाही झिंकू, केहू आए, मोट के मेहरारू तोरे पिछुआ खड़ी है। अरे, हमार अम्मा ही, मोट के मेहरारू ना अही, समझू? का भा अम्मा, का बात है? काहे इतना गुस्सा में दिखाती है? अच्छा दहिजरू क पुतऊ, तो तोका हम गुस्सा में दिखात ही। गुस्सा ना करी तो का, पढ़े लिखे के ना कहा, हियाँ आई के लड़की से बात करत हा, पैसा लेत हा, उसी चोरी डाका के पैसा अपने घरे में लेके आई है, ताकि हमका सबका जिए ना दे केहू। नाही अम्मा, नाही, नाही, हम एकर पैसा थोड़ी ना ले। ई हमका पूछत रही कि कितना है पैसवा, गिन के दे दे, यही बदे तो। अरे दहिजरू क पुतऊ, कब से खड़ी होके ये सब बात सुनत ही, हमका बतावत हा तू पैसा गिनत रहे, आया हमका पढ़ावे अपने माई का। हे जीजी, बहुत बनवास हो गया, मारा तो, मारा एक झापट तो सही हो जाए। आज बहुत ज्यादा दिमाग खराब हो गया है। अपने घर के लड़के को ऐसे ना रहन जैसे एस निकल गए वही। अरे नाही काकी, बचाए ला, ऐसे जिन करा, नाही अम्मा हमका मार नहीं है। ए झिंकू, काहे तू डरा था? डरा जिन, हमरे पापा के पास बहुत पैसा है, हम पापा के कह देब ना तो तोका मारी, इनका ना मार पाइए। चल इनके छोड़ के चली चला जाए आप सबके। ये सब तोहरे वजह से होता है, समझू नाही? हाँ झिंकू, ऐसे जिन कहा, हम तोके कितना प्यार करी थी, तोरे बदे कितना कुछ लाए आई, देखा था, तोरे खातिर इतना पैसा लाई चोराई के। तो हम कहे रहे तोके पैसा चोरा के लावे के? ए दहिजरू क पुतऊ, एमो देख, एमो देख, तू एमो देख पहले। ए अम्मा, हमका माफ कर दे, हम ऐसी गलती कबो न करबे, सही में कबो न करबे। तोका ऐसे तो माफ कबो न करब, तू ऐसे गलती न करबे, हम जानित ना है तोका का। आज तोका लतिया है, बिगर छोड़ब ना, बता देत ही। और ये जौन आए है बिटिहनी, लइके चली थी, जमींदार के घर के बिटिहनी आटे ना, लइके चली जमींदार जी के हियत तो बताई थे के। आए है हमरे बेटवा के सिखावे कि झिंकुआ चला चल, हमरे हियाँ चला चले। चल तो बताई तोका, बहुत बढ़ गया ना ते। ए मोटकी चाची, ज्यादा बोला जिन, समझे कि नहीं? तू हमरे मम्मी पापा के ना जानतू। नहीं, नहीं, हम जानी थी। चली तोका बताई, जौन तू पैसा चुरा के लाके दे दिया ना हमरे बेटवा का, चली तोका बताई थी। हाँ जीजी, हाँ जीजी, तू सही कहती है, ये ऐसे ना सुधरिए। चलो पैसा लेके चला जाए, इन्हें जमींदार के घरे बतावा जाए कि का हो इनके सबके बिटिया गुल खिलावत है। सही कहे रे ललकी, चला जाए। हमरे हियाँ जाबे जिन करो तू, हमरे घरे आऊ जिन, समझे नहीं? हम तोरे रोके मानब? तू हमरे बेटवा के सिखावत पढ़ावत गया। चलत तोका बताई थी, बित्ती भर के बिटिहनी इतना बड़ी बड़ी बात करत है। रुक झिंकुआ, तोका तो बताई थी, दहिजरू क पुतऊ, तोहार मार जियरे, ऐसे मन कहता है तोका दबाई दी, नटियो मरिन जाते तू। हमार गलती ना बा अम्मा, सही कहत है, ये लेके आ रही। अच्छा, तो ई लइके आ रही तो तोका लौटावे के ना चाही ना, तोका ना लौटावे के चाही ना, ये सिखाए रहे। ले, ले दो झापट और। अरे हे मोटकी चाची, हमरे झिंकू के मारो जिने, समझे नहीं? जाओ, तू बहुत टपर टपर बोलत या ना, चला तोहरे माई बाप के लगे दिखाई, तोहार बहुत ज्यादा बढ़ गया है तू। इतनी बित्ती बेटी टपर टपर, टपर टपर जबान लड़ाए जाती है हमसे। तमीज तो है ये ना है बोले के। सही, जीजी सही कहती है। चल लेके चला तो, तबई सुधरी लड़की। बहुत दुष्टी आई लड़की, एकदम तनके डरे ना आए हैं। इतनी छोट के यहाँ टपर टपर, टपर टपर, टपर जौन बात बोला जाता है, वही जबान लड़ाती हैं। चुरा के लाए हैं पैसा। अपना बेटनिया हमारे सबके लड़कियाँ बिगाड़े आए हैं। तो करे, ऐसे छोड़ दे दे, इनका सब जने के और बढ़ गई हैं। चलो, हमार मासूम लड़कियाँ मरवा दी हैं भाई, इनका हम छोड़ब ना। आ ललका जीजी, बड़की जीजी हियाँ बाटू, दोनों जनी कब से हेरत ही, पता नहीं कहाँ चली गई, पता नहीं कहाँ चली गई, दोनों जनी हियाँ बाटू। हाँ, हाँ, चल, चल, तू आई गए ना, चल, अब जमींदार के घरे चले गए, चल, तो बताई थी। का होई गे जीजी, इतना गुस्सा में काहे लागत है? काहे जमींदार के घरे चलबे? और झिंकुआ का ये गलवा में? दखिना कुछ पूछा जिन, सीधे सीधे चला साथे, तब खुदे पता लग जाए का भा का नहीं। जीजी, तू तो जैस खोपड़ैया चिल्लानो। चला ठीक है, चलत ही। हाँ, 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 चलो जा। ए चिंकू, तू चिंता जिन करा, तोका ना हम अपने पापा से बचाए लेबे। तू चिंता जिन करा चिंकू। सुना, अब तू ज्यादा जिने बोलू, समझू नहीं? हमके तोरे बाप से ना डरा है। हमरे अम्मा मार दी ना, हम बस और केहू से ना डराई, अम्मा से डराई थी, समझा? ऐसे जिन बोला चिंकू, हम तोरे बरे बहुत कुछ करे हैं। तू जौन करे तौन करे, हम तोका थोड़ी ना कह रहे करे खातिर, समझू कि नहीं? तोरे वजह से हम आज मार गए, हमरे अम्मा देखा हमका कितना मार करे, मार गलवा लाल कर दे। तू आया हमका बतावे। हे चिंकू, तू जिन रोवा। तू बहुत ज्यादा बोलती है, समझू नहीं? हमारे तोका देख के जियरा जरता, हमरे अम्मा तोरे वजह से हमका इतना जोर जोर से मारी, पैसो ना मिला। तू हमका इतना पैसा दई, तू समझू नहीं? का थे तू लैला, हम तोरे बरे लाए रहे, लेकिन तू हमका ऐसे डांटा था। आ रही बैगा टांग के हमका मरवाई दी, बैग टांग के आई के। हमका ना चाहिए तोहार पैसा वैसा। अरे चिंकू, आओ जल्दी। अब बताइए अम्मा। आओ रे लड़की जल्दी ते। बताई तोका, बहुत ज्यादा ते बढ़ी गया है ना, तोहार जबान बहुत तेज तेज चलत है। अरे बिटिया किट्टो, इनके सबके साथे का करती है तू? हियाँ का करे आया बिटिया खेतवा में? पापा, पापा, वो जो मोटकी चाची है, वो हमका मारी, हमार पैसा छीन ली, पापा। के बिटिया, तोका के मारिस? केका हिम्मत अपने गाँव के मेहरारू की तोका हाथ लगाई दे? और कहाँ से तू पैसा पाऊ बिटिया? पापा, जौन तू रखे रहे ना, उहे उठाए के रखे रहे हम अपने पर्सी में, तो हम चली गई बाहर तनी के, तो हमार पैसा छीन लिए, हमका मारी दिए। अरे राम हो राम, अरे दादा रे दादा, इतनी छोट छोट बिटिया के इतना बड़ी बड़ी बात आवती है, बाप रे। पैसा अपना लई जाए के देती है दूसरे का, लइके आए कहती है मारेस भाई। देखा पापा, अब तोरे सामने हमका उल्टा सीधा कहती हो, हमार पैसा ले ली पापा। ई का बोलती है जीजी, तू एकर पैसा ले लो हो? हमार जीजी कबो केहू के पैसा ना ले, 2 रुपया गिरी रहे तो कबो उठौबे ना करती, तो सोचा थी जेकर होए उ आए के लई जाए, आ कहा तहाँ पैसा ले ले है। ई कब बिटिया बड़ी झूठी है। का भा किट्टू? का भा रहन है? का करे गए रहू बाहर तू? पापा, घूमे गए रहे, तोका हमरे ऊपर विश्वास आया? वो मोटकी चाची हमका बहुत मारी पापा, सही में। राम हो राम, एस बिटिया कबो ना देखे दादा, केस छछंदी बिटिया है, इतनी छोट के है, कितनी बड़ी बड़ी बात करती है, कितना झूठ बोलती है। अरे राम राम। किट्टू, तू एक आओ तो, रुका, तो इनसे सबसे बात करी, तो पता नहीं का राम राम कब से कई धई दे हैं, हमारे मूड़ पिराए लाग। का भा मोटका, काहे हमरे बिटिया के मारू? ओकर पैसे काहे लुओ? अरे, ई तो पैसवा उहै है जौन लाके देहेस मनैया, वही हम हेरत रहे कब से, और मिलबे ना भवा। पूरे सबके लगे पहुंच गया है, तो कहाँ से मिले हमका पैसा? हाँ, पैसा दे जा। हे सरपंच जी, अबे तक तोहार इज्जत करत रहे ए बरे कि बड़ा है, लेकिन अब हमसे इज्जत उज्जत होए ना। एक ही तोहार बित्ती भर के बिटिनिया इतनी बड़ी बड़ी बातें करत है, लई जाए के पैसा हमरे बेटवा के देत रही है, कहत रही प्यार करत ही, मोहब्बत करत ही तोसी, ई बरे तोका पैसा देत ही। और तोहार बिटिया ऐसे ऐसे बोलत है, पहले अपन बिटिया के सुधार ले, समझे कि नहीं? जिज्जी ऐसे रही लइके आई नहीं, तो हम तो होइत ना, तू ही बिटिया को मारी तेन के चार पांच खन जो वो और पैसो ले ली, तब पता लागत। सरपंच जी तोका बहुत ज्यादा तू बोलत है। अपने बेटवा के इतना मारी जिज्जी कि ऐसे ना करे के चाही, कि पैसा ले से ना लेके चाही, लेकिन तोहार बिटिया ओकरे दीदम डर नहीं, तनिको डर ना आया है। राम, ऐसे ऐसे बिटिया है आजकल के कलजुग है। अच्छा जीजी, तो ई बारे झिनकुआ के मारे आ? काहे मारो जीजी, ओकर का गलती है? वो लड़की वैसे है ये है। अरे, तू सबको कैसे आहा? हमरे बिटिया को उल्टा सीधा बोलत जाती है। अब बोलू जिने सब जनी, समझो? हमार बिटिया ऐसे ना आया है। और पैसे दे हमका। 8 साल का हमार बिटिया ऐसे उल्टा सीधे बात बोलत है सब जनी। हमहू तो इहे कहत हई सरपंच जी कि तोहार बिटिया अबे 8 साल के है, ओका संभार के रखा, समझा? नहीं तोहार बिटिया के लक्षण बहुत नीक नीक देखाता है। चुप रहा जा सब जनी, समझू कि नहीं? ज्यादा जिन बोलू, लड़की आटे हमारे, इतना ना बोले के चाहिए। बताओ बेटा झिनकू, का भा रहन है? काय बात के तोका मारी तोहार अम्मा? नहीं सरपंच काका, तोरे जौन बिटिया हुआ, हमका बुलाए रही मिले खातिर, हम ना आवत रहे, तबो कहीं आवा, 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 आवा मिले खातिर। हम गए मिले खातिर तो कहीं तोरे खातिर टाफी लाए, पैसा लाई, लाई ले, हमसे दोस्ती कइ ल्या। हमका ऐसे ऐसे कही, हमारे अम्मा मारी ही बरे। अब बोल किट्टू, अब का कहबे ते? पापा, पापा, हमका माफ कर दे, हम चिंकू से शादी करबे, पापा। अरे बिटिया, तू बहुत छोट, बहुत नादान या। अरे मोटका, अरे तोका खुदे समझावे के चाहिए, लड़किया बच्चा है ननन, तो छोट मोट लड़कियन से इतनी गलती तो होत रहत है, मनई देखत हैं दूसरे का तो ऐसे सोचत हैं, तो तोका समझावे के चाहिए, तोका गुस्सा करे के चाहिए? अच्छा, तो अबहीं तोरे बिटिया के गलती निकल गई, तो ऐसे कहत है, अभी तक ना कहत रहे। चल सरपंच जी, कोनो बात नहीं है, ले ला आपन पैसा और आज के बाद अपने बिटिया के समझा दे कि ऐसे पैसा वैसा केहू घरे देवे के ना चाहिए, तो हमरे दे दिन नहीं तो देबो न करत केहू, रख लेते पैसो। हाँ, वो तो हम जानते हैं मोटका, तोरे जैसे ईमानदार केहू ना आया है गाँव भरे में औरत, लेकिन हम तनिक बिटिया के बहकाव में आई गए रहे और कुछ नहीं। चलो किट्टू बिटिया, तोहार शादी करवा देबे झिंकू से, बड़ा हुई जाबू तो। सही में पापा, सही में? अच्छे पापा। हमार प्यारी बिटिया। मोटका, तोका झिंकू के मारे के ना रहा, नहीं बहुत मार दिया। नहीं सरपंच जी, अगर ना मारी तो हमारा बेटा बिगड़ी जाता है। ई बारे मारे के पड़ा, नहीं तो मारी तो ना। हम आपे बेटा को बहुत लाड प्यार से मार प्याले आई। निकलत है बहुत लाड प्यार से मारी। चला जीजी, जब सब कुछ सही नहीं है, कोनो बात ना है। चल झिंकुआ, ऐसे कबो गलती करे जिन। सरपंच जी, आप अमानत संभाला, हमार जिया फूलत रहन कब से इतना, जब तक पैसा ना दे रहे। हाँ, हाँ, लाओ मोटका। माँ बेटवा झिंकू, चाय दे बेटवा। नहीं अम्मा, तू हमका मारू। नहीं बेटवा, चला। लड़कन तो और एक एक बखेड़ा खड़ा करात रहत हन। सही कहे रे दखिनहिया।